एक मिनट, एक मिनट, दादा मरा नाहीं है न भाई। दादा हमार तो। अब कौने दादा का? एक मिनट। दादा के साथे हमरे धोखा तो नाहीं बा? तेरी बदमाश औरत, ये मुझे पपाई हो, ये मुझे राम, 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 राम। वाह, भाग, वाह, भाग। अरे, आप कहाँ ना? फिर भी आज दोनों जनी झाड़ लेब। दादा, जानू? तू अबे जियत ह? नाही, हम मर गए बाटी, हमार आत्मा रहा, ये घर में रहा। अरे, कहाँ था ये? दादा, ऐसन का? तोड़ दिया हुआ है। ऐसन काहे बोलता? हम सोचे तू मर गया, तब हम रोवे लगे। बाबू, बाबू। इतना काम हमारे जिए का रहा था ना, काम ही नहीं चुकत बुजरी के हैं। कैसे भारत बटोर से हमार जान दिया के बाटे। कैसे हमार देवरानिया का जानी कहाँ गई बाटे। सारा काम दिन में हमें अकेले करी थी, ओका पता ही नहीं है। भगवती लूटे, ओहू के नाहीं पता बाटे। ऐसे नौ ठे लड़के पैदा कइ देस, 10वाँ पेटे में बाटे, लेकिन का जानी कहाँ पे, कोनो पता ही नहीं है। अब पूरा घर के काम हमें अकेले देखी, अकेले संभारी, ओका दहियाती के पता ही नहीं है ना। सिर्फ हमरे लगे सोए बदे आवत है बस, दिन में पता रहा, का जानी कहाँ गायब भा रहत है। जौन उपजे वो कुछ कहा लेक नहीं। का रे दुल्हनिया, कहा था कुछ बनाए रे? एकर बुढ़वा नदी गाड़े से और बात जान दिया। अबे ओकर देहे का जानी कितना चापत है। पेटे नहीं भरता, दिन में खात रहत हमेशा। ये तो नूर नहीं पाई, नचका नहीं। बात तो सही है। का रे दुल्हनिया, कहा था पानी देती रे, तनी मैदान करे जाए संडास। ई मरत ना बुढ़वा, जानू बिवाई ले बा। कुछ न दे, जा, भगवती लूटू, मरा। और जानू बिया वो कुछ कहे लगे। सुकेश दीदी बहुत भड़की है हो। दादा हगे यहाँ जा धोआवा। ई बरे भड़की बाटी, हमार तो जानू बिया है। जब रातू देखा था बहे का धोए के हगन रहन करता हम कहे धोए का, सुबेरे धोआ फिर जाए धोआई अब। हम कहा था इतना हमार जानू बिया है, का बताए बे, कुल घर दुआर बहारे बटोरे तोका हेरते तू नलकब का जनी का करता हूँ। गए ओनही हगत रहन गए रहे, ओनही धोवत रहे हैं। देखा छोटका, हमार जानू बिया के बाटे। अब हम धोब ओब ना, जा तू धो, देखा तो जने घसोरे यहाँ। हम कैसे धोई पाउब? हम उठ बैठ ना पावत है, नौवा लाग बने कान बाटे। जा। नहीं दीदी, हम ना धोई पाउब, तो हम सबेरे धोए रहे, तनी टाइम जा तू धोई दे। देख छोटकी, हमार एकदम से जानू बिया के बा। हमार तो मन कहत बुढ़वा के जहर दे दे, कितना धोई, कितना साफ करी, हम एकदम उबियाई चुकी बाटी। देख, देख तहिन देख, कितना निचकान है। अब भाई बच्चों कुछ हो जाए त का करब हम, बतावा, का करब हम? तो नहीं बुढ़ऊ जा कहाँ न खनवा कम देवा करा। भगवती लूटा का जानी कहाँ का बाटे, बुढ़वा के खनवा कहा तो जहरवा दे देब का दिन हम। सारा दिन जानता हूँ, सारा दिन बुढ़वा के पीछे परेशान हो जाती। जान ला कि अब हम कुछ उपाय जरूर करे के पड़े बुढ़वा के। हगत नहीं ना, हगत रहे, खात रहे, हगत रहे, खात रहे, पेटो ना भरते ओकर बुढ़वा के। जा धो जा। हम दिन भर खुदे परेशान हो जाए तो हमार खुदे मन करत जहर दे दे, मरिन जाए। सीधा पहुँचाइन दे, ओकरे बाद छुट्टी हो जाए। दिन भर धोवत परेशान कर, भाई खाए के टाइम ना मिले। अच्छा, खाए के टाइम ना मिले छोटका, तू जानत हऊ ना, तोसे बड़ी है ना, इज्जत करा करा। जाए के धोई दे, हगे बा बुढ़वा, बिहान हम धोई दे, कहीं ना पाउब, बहुत चर्रात आहे पेटवा। हम उठ बैठ ना पावत है, जानत हऊ निचकान बा, कुछ हो जाए त का करब? अब की कौनो का रे दुल्हनिया, कहा थे मैदान लाग, जल्दी पनिया लाग, ये कह दे, रोटियां तब लगबू कहा रे? सुनता हूँ, सुनता हूँ बुढ़वा का कहत बा, फिर हगे बा बुढ़वा, जा धोवा, हम जाते हटा। हम ना जाब दीदी धोए, बताई देते है, देबे धोए का आवत है। आज कहा तई धोई दे बुढ़वा के, बिहान ओका हम पक्का जात ही बजारे, ओका हम चूहक दवा ला खियाई देब, दोबारा हगबे नहीं। हे सुना, हम धोब ना चाहे हक कुही मर जाए, हमके से मतलब। वाह, मजा आएगा। और मेरी बोलो रानी, मैं तेरे इश्क में मर न जाऊं कहीं, तुम मुझे आजमाने की कोशिश न कर। खूबसूरत है तू तो भी मैं हूँ जवां, तुम मुझे आजमाने की कोशिश न कर। खूबसूरत है मैं, तू भी तू है जवां, तू मुझे आजमाने की कोशिश न कर। खूबसूरत। और मेरी बुल्लू रानी कैसी हो? हैं? तुमको मेरी याद नहीं आती है? अबे साले। बात नहीं है, मत बोलो। चलते हैं, बाय बाय। अरे चिंटुआ के मम्मी। आई गया तू? अरे, आई गए। सुबेरे से निकरा है घूमे। ओका हमार याद अबहीं के आई, अबहीं घूम घूम के आई है। तोहार यार एनी टाइम रहा, तू तो हमरे दिल में रहत हो यार, दिल में। पी के आई है तू, गंधात बा पूरी शरीर, इस न कबहू नहा न धोवा। अरे यार, महक रहा हूँ, देखो, सूंघ के देखो। दूरिये रहा, तोसी और तोहरे दादा से हमार ना जान उबिया गया, ठीक बा? हगे यहाँ दादा, जा धोवा आपन, जा। ए, सुन पहले, बुढ़ापा के सेवा करबे तो तोका बैकुंठ होए रे पगली, बैकुंठ होए। इतना गंधाता, झाग मारता है ना, एक महीना तोका नहाए होइ गवा। अरे। दादा का तो पूरा ठंडी में नाई नहाए, साल भर उनका नहाए। अगर मुता ना कितना करी करत रहत, हमार जान उबिया गवा। जा धोवा अब दादा। अरे पगली, ठेल न रे, तू तो बड़ा नीक लागत है आज रे, हैं? इतना ज्यादा पी के है, तोरे रख तू होश ना, काउ बोलत है, काउ करत है। बस तोहरे उहे लड़की पैदा करे के सहूर बाउर के ठक सहूर नाइन तोहरे। अरे मेरी पछतात है तोसे बियाह कइके। चिंटुआ की मम्मी, का बोल रही हो तू रे? हाँ? तोसे बियाह के पछतात है। नौ ठी पैदा करे है, 10वाँ घसोरे है पेटे में। अरे लात घूसा चप्पल चाहे जितना हमके मारा, अब बीच बजारे चाहे हमारी इज्जत उतारा, बाकी हमरा के सजनिया की अजियार करे दा। ए चिंटुआ के जान हमारू बिया, हटा। ए चिंटुआ के माई तनी प्यार करे दा। ए चिंटू, आवा, चला खाना पीना। दूर दूर से मार जान बिया, हटा। अरे आवा, खाना उना दे। पता है, ये तो गंधाता है। अरे पहले खाना दे, भूख लाग बा रे। ए दीदी, अरे गजब, तू मनौते रहे, दादा उहाँ हग मूत के मरि गएन। सही में? हाँ दीदी, सही में, भाई कुल का औते है हम। वैसे हगो गो एक मिनट। कुल लपेटे हैं। एक के मर गिरे छोटकी? चुप रहता, पी के इतना गंधा अबे साले। तोर बाबू मर गए। बाबू मर गए? एका का बताओ तो छोटका, ई तो खुदे पी के दहियाती। अरे का बात है बाबू? दादा मर गए, भले मर गए। दिन भर खात रहन, हगत रहन, खात रहन, हगत रहन, मुँह करत करत हमार जान बिया गिरा। ई बचावा भगवती काटा, देखा तो कितना गंदा के मर गए रे? तू सामान पहले चला। एक मिनट, दादा मर गए हमार। हाँ। अरे मोरे दादा, कहाँ बाटन रे, मोरे दादा। हम वही के रहल काहे मोसे ना बतवले, अरे मोसे ना बतवले, नइये रजइया फेंकवले रे बुढ़वा। अरे दादा, दादा, मोर दादा कैसे मर गया हो? ए मोर दादा, कैसे? अरे हमरे दादा। ए। अरे हमरे दादा। दादा। हमरे दादा। एक मिनट, एक मिनट, दादा मरा ना है न भाई। दादा हमार तो, अरे। अरे, अरे, दादा का। एक मिनट। दादा के साथे हमरे धोखा तो नाहीं बा? अब भाई हम डॉक्टर बुलाए के लावत है, तुरंत, तुरंत, तुरंत। छोटकी तो सेवा नाहीं करे, दादा का मैं सेवा करे। चुप रहा तू दीदी, तोसे ज्यादा सेवा हम करे हैं। चुप रहा तू, तोसे ज्यादा हम सेवा करे। देखो, आज गिरत नाहीं, दादा मार मार के। अरे, अरे दादा, इतना तोहार सेवा करत रहे, छोटकी नाहीं करत रही तोहार सेवा। मर गया बात हो गई करे। अरे मोरे दादा, अरे मोरे दादा, रोज ही तो पादी पादी के चड्ढिया फारत रहे मोरे दादा। अरे मोरे दादा, गड़िया हमहिन धोवत रहे मोरे। दीदी, तू धोवत रहो, हम धोवत रहे। चुप रह तू। रोज हगत रहे, हम धोवत रहे, चड्ढी हम सियत रहे, तू कहाँ धोवत रहो गाड़ो? तू तो कहत रहो जल्दी जल्दी मर जाए। तू जहर देत रहू। तू कहत रहू हम जहर दे देब दादा के, तू कहत रहू, तू ना कहत रहू, है? ए, का नंगे खड़ा है, चुप। अरे मोरे बाबू, तू काहे से छोड़ के चला गया बाबू? ए लड़के, काहे नंगे खड़ा है? जा चड्ढी पहन के आओ। ए बहनी, तुम सब बैठ जा। आए बहनी, बैठ जा। छोड़ के चला गया बाबू। का बहनी, दादा मर गयन का? हाँ बहनी, दादा मर गए। दादा हमार हगतई हगत, हगतई हगत मर गए न माँ दादा। चलो बहनी, बहुत हगत रहन, मर गए, ठीक बा। हम अपने दादा के बिना। बहनी, काल हमका बजरिया मिले रहन, समोसा खात रहन। हाँ बहनी, मिला, लेकिन तुम्हें बहुत हगतई रहे, लागत चोखवा ज्यादा है। आए हमार दादा। अरे बहनी, हमका त लगा बेटन कुछ के खियाई त नाहीं बुढ़वा के। अरे बहनी, चुप रह तू। रात दिन हगा मूत करत करत हमार बुढ़ाई आई गई, जानू, हम जहर दे देब अपने बुढ़वा के। दिन भर बैठे करत करत कुछ खाओ के नाहीं पाए, तब से एनहू मरि गए। चुप रह तू, तू करत रहू, हम करत रहू बुढ़वा के सेवा। तू तो सिर्फ पैसा लेके मारी करत रहू। और तू? हम तो सेवा करत रहे, पैसा नाहीं लेत रहे। अरे हमारे हाँ? बचकनवा हल्लावा। हाँ? ज्यादा रोवा जे, मूड़ ऊड़ पिराए लागे, जहरवा हमहीं देहे रहे, समझू? सही में? हाँ हो। तू दे रहो जहरवा? हमहीं देहे रहे, का करी, मार जिंदगी नरक कर दे रहे। तीनों टाइम गांड धोवावे परत रहा। भले दे दू जहर, यही हम बहुत पहले सोचत रहे, लेकिन जहर देहे ना, बुढ़ो भले मर गया। का इतना रोवत है, तबे ज्यादा रोवत है। हाँ, यो सही कहा, तू ज्यादा न रो, रो, हिसाब से रो, नाहीं गाँव देश वाला ताना मारी, कहीं एकर बुढ़ो मर के दूनो पतोहिया रोती नाहीं है। मैं रोवत नाहीं बाटी। हाँ, ऐसे झूठे झूठे रोवत, ताकि सबके जानकारी में लागे कि हाँ, दूनो जनी रोवत है। ठीक बा? ज्यादा जिन रो, नाहीं मूड़ आग चढ़ा दे तो बूढ़ा तो मर चला गए। हाँ, वह चाची आवत यहाँ, फिर रोवन आए, कहीं दूनो मिली बैठी हैं, रोते ही नहीं। अरे मोरे दादा, तू बहुत निक काम करो जहर दे के, हमरे मन का काम करो। तेरी बदमाश औरत, ये मुझे पपाई हो, ये मोरे राम, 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 राम। वाह, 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 वाह। अरे यार, तोहार ना, फिर भी यार दोनों जनी झाड़ लेब। दादा, जानू? तू अबे जियत ह? नाही, हम मर गई बाटी, हमार आत्मा रहा, ये घर में रहो आई बे। अरे, कहा था ये? दादा, ऐसन का? से तोड़ दिया हुआ, ऐसन जानू? काहे बोलता? हम सोचे तू मर गया, तब हम रोवे लागे। अरे बाबू, बहुत बढ़िया, बहुत जी के इनकर गोड़वा जाए। हाँ, अरे, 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 हे, हे, हाँ, ज्यादा ना, ज्यादा मलाई और मक्खन जिन लगावा। आ तो हाँ से, ओका से दोनों जनी पारी पारा निहुरा देब। अरे बपाई हो, बतावा ले। सुना दादा, हमका सुना। जिंदगी बाद दे, और कहे तुमने हमार ससियो चेक करा के दादा ससियो चलत ब्याग मारी गेल। चेक तो नहीं कर। करू हो। हम चेक करे हैं बाबू, तब भैया बताया सबके। अरे सुना पहले बाबू दादा। माई हे, सुना, ज्यादा अगर करबू ना, तब वहीं तोका अपने जगहिए तोका सवार देब हमेशा के लिए जानू। सुना दादा। मोटकी दुल्हनिया, अब तो ज्यादा चापलूसी बतियाबू ने, जितना ये सब जनी आई हैं, देखा बिट्टी हे बहिनी, देख ले, अरे हे, हे घोड़ा सा, तू इनका जीजा हा, देखा थे कैसे सड़ुआइन तोहार हईन, बड़ी रसीली बा रे, अरे मोरी माई। देखा नागिन है। चाची, देखा इनका नागिन, बात जिन नागिन। चाची, जहर ए देहिन, इनका जहर, जहर ए कहीं हम देबे हम ना जहर। देहिन बाबू। हम ना दे, अरे हम ए, जहर, हे ए जहर देखा, दे, हे, हम ना दे, तू दू जहर इनका। हे बहन जी, तू सुना, हे बहन जी, हे, तू सुना। जवन तू बेसियम जहरवा डाल दे रहू, कहू दादा ले पानी पी लेना। अरे दादा, उड़द चिड़िया गांड में आ रहा था, जानू। अरे ते हमका कहीं पानी जा दादा दे, हम दे दे, जा हमका पानी तो अपने तू ना पिया। दे, जा हे पानी। यार, पेटवा में जो ली नहीं, एकर कसम खाए का तो ये नहीं तो का जहर दिन हम ना दे। 9-10 लड़के के माई हो गए, इनकर कसम का, इनकर झूठ का, ये नहीं ले जाए के दिहिन है। अब चुप जा, अब चुप जा। हे देखा, हे लड़कों माई, ई जौने कसमवा तू खात रहू ना, ई का हमार ना हो जानू, लेकिन रही बात ई कि तू बड़ी गलत करे हऊ। ई ना बेचारी जे माने तू का झूठे फंसावे चाहत हऊ, 10 साल जेल काटे। दादा, झूठ ना बोलता, एन तोहका जहर दे कोशिश करीन। हम तो तोहार हगनी मुतनी करते हैं। हे मोटकी दुल्हनिया, हमार देखत ये हथियार, अब भाई तोहका हम सोच कर देब जानू। जल्दी जल्दी हमरे घर से निकल। कहाँ गा हम खलीफवा? अरे जुग जुग जिया बेटवा, तू हमारे जुग जुग जिया हे। ललना तू कहाँ बाटा हो? ए खलीफा, अरे बेटवा देखा हमार, अरे, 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 बेटवा हमार देखा चला गोवा लावे दवाई, लेकिन तू से हमार अंतिम संस्कार करे के लखे रहू, जिया झुंगी मार जाऊ हमका। हम तो तोका मानी थी दादा, तू टेंशन जा, तू हाँ चल गया था गोड़वा हाथ। माने मरे के बाद फुसुर फुसुर आ जिए के बाद लुबुर लुबुर। चली जाओ, नहीं छोड़ के, भाग, भाग, निकल। चल, चल, अब बोल अपने खलीफा के नाम में लिखा, तोन्ने के नाम में ना, चल, भाग, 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 ए, महाराज, चल, चल, भाग, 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 जानू, अब हमार खलीफा कुल ले। आवाज जा खलीफा, आवाज तब का खुशखबरी दे, बेटवा हमारा ना ही राजू, दाह संस्कार न करा, अरे मुरी रबाऊ हो।